या नहीं है डॉक्टर साहब। अरे डॉक्टर साहब, कहत है जौन आटे हमका दवाई दे दी, बहुत जल्दी हमार पेट आराम हो जाए, एकदम पानी पाई सार, थमत नाहीं ना। का हो? हाँ। तू तो कहा हमरे भाई के यार दवाई चाही। अरे नाही यार, भाई के रखना, तबीयत हमार खराब है, अगर हुआँ बताए देइत ना हमका लिया के आवता, ऊपर से मजाक उड़ावता हमार, एक तई तोसी ना बताए। कोई गोली दे, तिसरकी खाबे त जान ले एकदम से राहत। जब देखा तभी गेटे बंद रहत। अरे यार, का जनी कितनी देर लगाएंगे, कान के घुस गया है। तो है। इस तो हमरे भाई करब चूड़ी आए दही में। अबे जब तक खाली रहन तो ना दिखाई पड़ी, जैसे हिले वैसे नहु चला आए यहाँ दाबे। अरे क्या है? अरे यार, के है ठोकत है? रुका, खोलत है, गेटवा तोड़ देबे। अरे निकल बे जल्दी। का बा यार, तनी जौन अटे आराम से निपटे देवा करा, मारे आफत लाए दे तनी देर में। के खलबली है, कहाँ जात हा तू? आफत ला दी नहीं कि घंटे घुसरी आए में। एक घंटा नहीं बतावत, अबे जौन है 10 मिनट भवा गए। बगल में। ए भैया, ए, अरे राम रे। अरे का बरे है? अरे यार, पेट बहुत तेज गुड़गुड़ाता है, का बताई हम, तनिक बैठक कुछ देर और आवत है। अरे बे, इतनी देर बैठी रहो बे, फिर गुड़गुड़ा रहा है। अरे कहते निकल जा जल्दी। अरे सर, निकला इतनी देर में, फिर अंदर होई कि बा? का जनी का भा है? प्रेमवा? अरे रुका, रुका यार, ये पेट संभालता नहीं ना। अरे चुन। अरे कहत है निकल जा, नहीं मारा मीटर मुड़वा फूट गया तो है। अरे निकरत है यार, भाई करा तू तो आफत बोल दे यार। अरे जल्दी निकल, नहीं पैंट खराब हो जाए। अरे निकल जल्दी बाहर। अबहीं जाए तो तनिक आराम मिला सरवा, का बताई। अरे दादा रे, बताओ भैकरा, ए भैकरा। का बा रे? अरे निकलबे यार, कहा तही, तू तो यार सही सही हिल जात है, निकले के नामे ना लेता। पता ना तो है का बताई, हम पिछवाड़ा एक पनारा बहत है, रुकते ही ना इन्हें। साले एक घंटा हो गया तो कर, ये मंत्र और पे जाते नहीं यहाँ। अरे यार निकल के कहा तही भैकरा, बहुत अर्जेंट है यार। रुका रहा बे 5 मिनट। अरे नहीं यार, 5 मिनट में पूरा ठेलवा खोई जाए यार, का बताई, जौन बनी बनाई इज्जत है ना, सब खराब हो जाए। अरे निकल बे यार। का मनई सही कहा थे, मोड़े भार सब सही लेथे, पर पीछे के भार के ना सह पावत। अरे यार हट बे। बड़ी राहत मिलती है। लागत है गर्मी अब की असर कर दी, सबसे ज्यादा गर्मी पेटवा में लागत गया है। अरे तो फिर गुड़गुड़ा लाग। प्रेमुआ, ए प्रेमुआ, अरे निकल आवा। करे ही बताओ। का बाटे भैकरा, तू तो यार सही बतावत है, हम जैसे ट्रेन छूटत रहत है यार। अरे कोनो कमवा ना हमरे बिना कई लेवा करा यार, अगर प्रेमो ना है तो कोनो काम ना होए। कितना ने तो कहीं बुलाए बाटे परदेस से, बताओ। अरे तो तू बीमार रहत है, सेवा सत्कार करे बिना और केथा बिना। तो सेवा सत्कार तू का करे बार बार जाती है बाथरूम में? तू कोनो दिक्कत हुई का? का बताई यार भैकरा, तू तो बोलाया जौन आटे आपस सेवा सत्कार करे बिना, हमका लागत है तू हमारे खुदे सेवा सत्कार करबे। का बा? कल जौन गए रहे बरतिया भैया, हमका लागत कुछ जौन आटे पूड़ी पनीर ई सब ज्यादा खाए ले, हमका लागत नुकसान कइए। कुछ ना खाए ले बाटू, तू तो पहले खा आया। जौन देखे बा, धर सोटम साट, धर सोटम साट। पेटवा में खावा करे, जौन हियाँ तक खा लेबे तो गड़बड़ ना होए पेट। अरे तो का हम जानत रहे राजू, हाँ, अब का? शहर में उहे दाल चाउर आसान पा रहे, बने बने खाइ लेते, हियाँ नीक नीक खाना मिला रहन, हमके लावा दबाए खाइ ली, देखा जाए जौन होई। दबाए खाए रहा, दबाए जाता वहाँ बाथरूम में बार बार। का करी, अगर ऐसे झरत रहे ना भैया तो हमरे कालरा पकड़ ले। चला जा डॉक्टर के दवाई ले आवा, ठीक है ना? हाँ, बतिया सही कहा था, लावा दे पैसवा जाई। ससुर के नाती पैसवा दी, हाँ? अरे कमाए क्या रुका होगी पैसा रे? अब यार भैया का बताई यार, तोहका सबका लागत परदेसे में रही तो जौन आटे हमका लागत बचाए बचाए सब गाड़ के धई लेत है। बतावा, हुआँ 10,000 रुपया तनख्वाह बाटे, जौन रूम में भाड़ा 4,000 रुपया और 4,000 रुपया राशन पानी और 2,000 रुपया बचत है कोनो महीना में, तो उहे जौन रिचार्ज उचार्ज में चली जात है, पैसा कौड़ी ना बचत है इस समय। तो का करे परदेस कर दिया, यही कोनो दुकान सुकान खोल लेना, टमटम निकाल ले चलावा। अब देखा भैया, बोला जबरदस्ती बतलात है तो ये नीक नाहीं लागत। अब जौन जब तक हियाँ रहे तो मार हमेशा कान खाए रहत रहे, जौन आटे साला नइका ना जात है परदेस सरदेस कमाए। अब हुआँ परदेस में है तो कहता ही कुछ काम कैले यार। परदेस में तो बाटू तो खर्चो हमसे तो कर देब दवाई पानी के। अबे 2 दिन बाद तो का है, एको रुपया ना है। अब जानता भैया, शहर के नाम बदनाम हो, जैसे आए जौन आटे जमीनी गोड़ धरे ना, टमटम वाला साला कही जौन 50 रुपया लेब घरे छोड़े, अब हुआँ जौन आटे पक्की सड़क से जौन अपने खड़े जब लात धरे ना, तुरंत यार दोस्त मिल गए, लिया के चला गए सार पार्टी करे। अब जनता है पैसे कुल लागत है। पैसा लागत रखे होबे, जा दवाई लेके आओ, हमारा बहुत तो जा ना, हम तो पड़ा है खटिए, तू पड़ जाबे खटिए पे गर्मी में। चला ठीक है, आई। रुको, हम निपट ली। अरे रुका यार, पहले हम जाते ही। का बताई, हम जाते ही रास्ते में निपट ले। आहा। का हो बे, चन्ना काटत है का तोहरे? अरे नाही यार भैया, कुछ ना, तनी गर्मी लागत रही ना, तो वह हम दौड़ के जौन आटे ना, पसीना हुआ होत रहे, ताकि हवा ना चले तो एकदम ठंडा ठंडा लागे। कैसे में ठंडा ही हेरता? अरे यार भैया का बताई, दिमाग खराब हो गया है जब से परदेस से आई। ये जान ले दिमाग गरम हो गया है तो ही ठंडवावे क्या है। अच्छा, शहर में एसी चलत रहत का? ए भाई, एकदम एसी में रहबे करी थे राजू, नहीं कि ये जान ले बहरे क हवा न बहरे क घाम हमका छुई नहीं पावत। अच्छा। वो कहा थे भैया? हाँ। यार, कोनो बढ़िया डॉक्टर है का हियाँ? यार, अब उस तरह तो नहीं है, बाकी एक जने हैं हमरे नजर में। अरे यार भैया, बताए देते बस, उन्हें बहुत जरूरी काम रहा ना भाई। डॉक्टर मोछेलाल वर्मा। कहाँ मिलिहैं इस समय? लिया चला चलते भैया, बस यही जान लिया। बिल्कुल लिया के चलब यार, वो जानता है। हाँ। पहुड़ा रहत मरीज ना, ओका खड़ा कइ देत हैं। कहो भैया, इतना तगड़ा है? और का? कहो, जैसे कंचित अगर आदमी मर जाए तो ओका का जिंदा कइ देंगे? यार, तो यार, चुनरे या का? अरे नाही यार भैया, पूछते तो वही यार, तुम तो बताया इतना तगड़ा डॉक्टर है, हमके का पता उनके लगे यह कोनो कुछ उपाय होए। केहू मरा मनई जिंदा कइ दे? नाही, ऐसा कबो ना भाई। तो? एक काम कर भैया, बात ना करा फालतू यार, लिया के चला हमका, बस ये जान ले। चला मेरे साथ चला। कहो एक बात बताओ चुन्नर। का हो भैया? ई बताओ यार, तोहका डॉक्टर कैसे जरूरत पड़ी है? अरे यार भैया, हमका ना जरूरत पड़ी है। तो? हमरे भाईकरा के तबीयत ज्यादा खराब है। अब हमका ऑफिस से छुट्टी कम मिली है ना, तो वह हमका यार कोनो बढ़िया डॉक्टर देख के उनका इलाज फिलाज कराई जाए जल्दी, नहीं नौकरी चली जाए यार, बहुत दिक्कत में आई जाब ना। हाँ, सही कहा था। चला फिर जल्दी चला, जल्दी। या नहीं है डॉक्टर साहब। अरे डॉक्टर साहब, कहा था जौन आटे हमका दवाई दे दी, बहुत जल्दी हमारा पेट आराम हो जाए, एकदम पानी भाई साहब थमत नहीं ना। का हो? हाँ। तू तो कहा हमरे भाईकरा के यार दवाई चाही। अरे नाही यार, भाईकरा के ना, तबीयत हमार खराब है, अगर हुआँ बताए देत ना हमका लिया क्या होता, ऊपर से मजाक उड़ाते हमार, एक ताई तोसी ना बताए। अरे हमें फिर गोड़ धरे का जरूरत है यार? अरे डॉक्टर साहब, हम सवेरे से परेशान हो गए, ये जान ले, इतना दाएं गए, इतना दाएं ना, उतना तेज सार सेकेंडो न चलते घड़ी में। दो ही गोली दे, तिसरकी खाबे त जान ले एकदम से राहत। हाँ डॉक्टर साहब, दे दे, बहुत बहुत एहसान हो जाए। लेकिन तू गोली के बाद तिसरकी गोली ले आवे के पड़े हमरे खिया। हाँ ठीक है डॉक्टर साहब, हम चलाउबे, हम चलाउबे। ये बतावा। हाँ डॉक्टर साहब। गैस वैस तो ना बनत? नहीं डॉक्टर साहब, गैस ना बनी है। कल गए रहे नेवता, तो उहे हमका लागत खाना पीना में कुछ ऊंच नीच होइ गवा। का खाया है? कुछ खाए नहीं ज्यादा डॉक्टर साहब। हाँ। एक के पूड़ी हाँ। और दो दाना पनीर खाए रहे बस। हम मानिन ना सकी, वो तू एक पूड़ी। अरे। हाँ, कै ठी खाए रहे? 10 ठी कम, 10 ठोरे से कम ना खाते पूड़ी उड़ी। कहो, 10-10 ठी पूड़ी खाबे गर्मी में तो का होई? ओकर तेल तो निकरबे करे ना। रसगुल्ला कै ठी खाए रहे? अरे यार, तो अपना रसगुल्ला के लगे कहाँ गए थे? हम रसगुल्ला वैसे ना खाई। चला ठीक है, कौनो बात ना, एका पकड़ा। डॉक्टर साहब, दे देते, एकदम लकड़ी हो जात, सही रहा। का हो? अरे वह जौन पानी भा है। अच्छा, लेटरिन या? हाँ। अरे तीसरी गोली लेइहैं, सही होइ जाए ना यार। अरे यार, तू दोस्त है कि दुश्मन भाई? तोका लिया का यहाँ पे मदद करे भी ना यार, तू हमरे धोती खोले में लगा है। तू धोती कहाँ पहिरत है? तू मेहरारू है? अरे यार। कि बुढ़वा या जौन धोती पहिर बा? अरे यार भैया, हमार कहे मतलब तू हमरे जौन पोल पट्टी खोलत है यार। अब तू जानता भैया, हम नेवता जाइत, हमसे ना बर्दाश्त होत, हम 8-10 ठी रसगुल्ला खा ले। लिया, रसगुल्ला बाद में खाए, पहले एक पिया। पेट तो ठंडा है तनी के, समझता है कि नहीं? पेट तो ऐसे ठंडा है डॉक्टर साहब। अरे, ये ऊपर से ठंडा से नहीं मतलब, पेटे के अंदर गर्मी बन गया है तोरे। अच्छा डॉक्टर साहब। हाँ। जैसे इनका ठंडा पिया दी त ठंडा होए? ठंडा पियउबे, थोड़ी देर राहत रहे, बस। हाँ। मतलब फिर पानी न बहे? फिर पानी न बहे, पानी पिए त का बहे, पानी न बहे। अरे यार, तू हियाँ हमार दवाई ले आया कि यहाँ पे मतलब गाँठे आया, बताओ ता। हमका ठंडा पिया बहाने अपना चला गटक जा तू। कै पैसा भा डॉक्टर साहब? पैसा ना, रुपया पूछा, कै रुपया भा? हाँ, उहै डॉक्टर साहब, रुपया, डॉक्टर साहब। अब देखा, 350 गति है यार, पेटेंट आइटम है। डॉक्टर साहब, एक बाद में बताए, पहले ही बतावा, कहाँ बा वॉशरूमवा? मतलब जाबे गंधवावे? अरे डॉक्टर साहब, जा जा, नहीं तो ये बेंच गंधाई जे भाई। ऐसे ही जा अंदर फटाक से जा। आवत ही। कैसे कैसे मरीज लेके आवत है यार? का बताई डॉक्टर साहब, ये हमसे कहे हमरे भाई का दवाई चाहिए, लेकिन हमका पता ही ना रहने का पेट छूटा है। अब आराम से करे भाई, सीट ना गड़बड़ाई चाहिए, नहीं छिछवा लेदर कइ दे। एक बात यह है का डॉक्टर साहब? जब से गर्मी बढ़ी ना, तब से कुछ मरीज आवे लागा ज्यादा। हाँ, हाँ। का बा हो? अरे डॉक्टर साहब, का बताई? हाँ। बहुत हालत खराब है। हम तो कहत ही पानी मंगाई देते, एक गोली ही खाई ले। या एका ना खाई क्या, एका लइ जा घरे, एका खाया, अगर आराम बा तो ठीक है, ना तो ग्लूकोज चढ़े फिर। अरे डॉक्टर साहब, आराम हो जाए, से कहा था कि 350 एक है, 50 रुपया एक है, 400। डॉक्टर साहब। हाँ। कॉलरा चाप दे है का? हाँ, हल्का शिकायत है। अच्छा। एक ही दिन में सब हो गया डॉक्टर साहब? सब नाय, तनिक और लेट करे होते तो एकदम से सब हो जात। अरे भाई, एक काम करो, 400 रुपये दे दे, 2 दिन बाद ले ले। तू का करे आया यार, का कमात रहे परदेसवा में? अरे भाई, ये पैसे कमात रहे, बशर्ते बचाए ना पावत रहे बस। हाँ, तो पहले दवाई ही धरा। मतलब तोका डॉक्टरों के लिए कि वहीं पैसों दी डॉक्टर के, हाँ? अरे यार भैया, यार दोस्त है, इतना ना कह सकता यार, बताओ ता। अरे यार दोस्त है तो तोहरे लेटरिन होती है, जा शौचौबो करे। हो सकत है डॉक्टर साहब, अगर वक्त पड़े। ओवर ना बोला, नहीं जाने रहा, खपीच ठोक दे। कितना बताया डॉक्टर? अरे 400 यार, 100 रुपये फीस। ले यार तबो। ले। ठीक है डॉक्टर। दे पहले 50 और दे। अरे का करबे यार? एक ठंडा पियब की। तो साले नहीं के दोस्त ना, दुश्मन है पक्का। और टाइम से आज दिखाए जा। ठीक है डॉक्टर साहब। हाँ। पकड़े खोए? नहीं, चलो, चलो, अब इतना हालत ना खराब।